देखा चलते हम खात बाटे, ठीक है? हाँ। बाँटा दई अब। बाँटा। हाँ, एक फरुआ तहाय, एक फरुआ हमाय, दुई फरुआ तहाय, एक, दुई, दुई फरुआ हमाय, तीन फरुआ तहाय, एक, दुई, तीन, तीन फरुआ हमाय। चली, अब खदिया खेतवा में फेंक दी। ये इतनी खाद अहिन, एकर चली खेते में फेंक दी, ओकरी बाद ट्रैक्टर जोताए दी। पहले भर ली। इतनी कतारो भराउतो ना है। रख रख लाई के ना, नर्रा सर्रा उखड़ गया है, वो भागत पड़ी। खेते के लगे पहुँच गए बाटी। अब फेंकी। यहीं कोने से ठीके परी। ई ऊपरा गर्दवा आइए। हौने उल्टा चलत बा। इतना बड़ा खेत है, अब हेमन पूरा खाद फेंकत हम मर गए अब। अब चली आज फेंक देते, भियान ट्रैक्टर बुलावे पड़े हम कम कला बा। साले से उल्टा हवा चलत बा, मारत बा, मुंह भर देत बा खादी से। अब इतना ढेर खाद है कि हम अकेले फेंकू ना पाऊ। हाँ, तसलस भर के फेंक देते ही भियान ट्रैक्टर बुला के फेंकवाऊ। आके हमरे बस का ना इतना ढेर खाद भर ली। उ कवन मनई है जौन बिना हमसे पूछे हमरे खदी भरत बा और लइ जात बा, कहाँ फेंकत बा? अब चलते हैं उनसे पूछे। आज हम करना पुनानी में आया दिया। कहो, कस खदी ऊपर फेंकत बाटे? ना, तोरो पर चला जात बा। केसी पूछ तू खदिए भरत बाटे? अरे, हमार खाद है, हम केसी पूछे? अब ले जा खेते में फेंकत है। ले जा खेते में फेंकत बाटे, हम हमारा हिस्सा लाने का? नहीं, नहीं बे। अब है होए ना हमारा हिस्सा था में, हमारा हिस्सा बा, ठीक है? अरे यार, तोहरा हिस्सा बा, तो रोके बा का, जिन भरा, तू ले जा भर फेंका। ना हम फेंकब, ना तू फेंकबे। पहले खाद बंटवारा है, ओकरी बाद तू फेंकबे, ओकरी बाद हम फेंकब, ठीक है? अच्छा, तो बंटवारो के करे? हम करब। अरे, अपने फीतो बनाने के थला करबे। फीता का हो यार, अंजदू ठोक देब। अच्छा, तो कर दिखाओ कि देखित कैसे करत है। अब बताइए हम। तो ठीक है, चलते बाटे ने। बाटे तब। फरू कहाँ बा? हुआ बा। देखा। देखावा। ये मुड़वा मारत है यार। हम इस देखे के ना कहत है। ए, तू तो कह देखा, वो हम देखे जाके। मतलब खड़ा है देखा। क्या देखावा, खड़ा होके देखा तही। देखा चलते हम खात बाटे, ठीक है? हाँ। बाँटा दई अब। बाँटा। हाँ, एक फरुआ तहाय, एक फरुआ हमाय, दुई फरुआ तहाय, एक, दुई, दुई फरुआ हमाय, तीन फरुआ तहाय, एक, दुई, तीन, तीन फरुआ हमाय, एक, चार फरुआ तहाय, एक, दुई, तीन, चार, चार फरुआ हमाय। यार ये लखा, तू रहा दे बाँटे के ना, ऐसे जिंदगी बीत गया बाँटत बाँटत, समझे? एक फरुआ, दुई फरुआ करे है, रहा तू बटाइन के। तो ठीक है ना बाँटब, जौन कहत है। बाँटे के और कौन नियम से बाँटा ना, रहा दे बटाइन के मापे ले जाके फेंकी खेते में। ठीक है। अरे मिल गया एक नियम। का मिले? टट्टी। आवा मिल गया, आवा तो चलते बाटे, आवा। अरे यार, गिर पड़ते ही। बाटा, कैसे बटबे? देखा, वो टट्टी देखा बाटे? हाँ, देखत है। ओई टट्टी कोई साइड हमाए, ओई टट्टी कोई साइड तहाए। का लखत बाटे? जौन बाटा दे, ले लिए। बाट दे, कमाओ जाने टट्टी उधर साइड तोहार, इधर साइड हमार। का टट्टी कुत्ता खा ले तब का करबे? बतावा। एक काम कर, पेड़े के साइड तू ले ली, पेड़े के साइड हम ले ली। उल्टा दिमाग में चलत रहत हमेशा। तो ठीक है, जैसे कहते हुए सही। और बता, चला घरे अब। फरुओ दे हमार। बाटे के सौरो ना एहन खात बाटे। यहीं बैठ कर खाया आपन टट्टी। कुत्ते ने खा लिया तब हेरबे, हार हमार है, वार तोहार है।